ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि।
ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि
ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुरितापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुरितापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुरितापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुरितापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुरितापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुरितापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुरितापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुरितापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुरितापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुरितापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुरितापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुरितापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुरितापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुरितापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुरितापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुरितापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुरितापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुरितापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुरितापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुरितापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुरितापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुरितापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुरितापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुरितापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुरितापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुरितापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि
ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि
ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुरितापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुरितापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुरितापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि ॐ न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुरितापहे रूपं देहि जयं देहि यशो